सबेरे से हम यहाँ देखित है, इनके मंझिलई भौजी के, इनके चाह नहीं बनि गए। अब पतीला तो कतना बड़ा चढ़ाइन चाह का, पतीला तो देखा इनका। अरे तो का करी गुठला बच्ची, का करी बताओ? अगर पतीला तना बड़ा ना चढ़ाई तो पूरा परी पाँच पाँच ठे जौन लइके फौज बैठी हुआ है। देख लिहा अम्मा, देख लिहा, यह बीत के है तुम्हारी पतोह, यह बीत के है। जब देखा, जब हमारी वही लड़कन का ताना मारा करिहैं, जब जैसे यही खवाई देती हमारे लड़कन का। हाँ, तो हमहिन पंचे तो खवाई देत, का खवाई दिया था? जब से आयो कर कर हमहिन पंचे तो दई थे। अब कमाई हमरिन पंचन का लागत हमारे मनसवन के, अउ का खवाई दिया था? अब नोले लाल की नानी, तुम ज्यादा बोलियो ना, मुंह बंद कर लिहो आपन। खवाई देती, हमार बेटवा कमाए कमाए दिया थे, तब लीला तू सब जनी बैठी बैठ के हिया। अरे तो अम्मा, लीली तो हमहू पंचे तो घरवा करी थे, खेती पाती कुल जन मंजूर यक्का नहीं डरतू, कुल हमहिन पंचन से करवाउतू है। जतनी कसर बिया जतना खाउतू है निखारी लेतू है। देख लिहा अम्मा, देख लिहा, बहुत मन बढ़ी होई रही, बहुत मन बढ़ी होई रही। भैया होरी हुआँ परदेस में बैठी, हियाँ इनके चक्की ज्यादा ही चलत है सबन का। अम्मा बताई तो हम यतना नहीं बोलित अपने ससुरे मइहाँ, ससुरे मइहाँ तो हम बोलते ही नहीं बिल्कुल अपनी सास के आगे। आ ई पंचन का देखो कतनी जबान लंबी है। अच्छा ससुरे मइहाँ इतना चमचावा चाय का यही खातिर नहीं सास बड़ा बहन के मुँह में डारी दई। अच्छा से पियाई दे इनका चाह। कहाँ गई मोटकाओ, कहाँ गई भैंसियाओ? सुबेरे दिखाई नहीं परी। बड़कई जिज्जी गई गोबर पाथे, गई गोबर पाथे, गोबरे पाथती हैं सुबेरे से। अम्मा, हमरे घर मा, हमारे पंचन के घर मा ई परी होती, तो जतना सुख ये उठौती हैं, हमारी सास इनका अच्छे से सुधारे रहत है। रामधे बहिनी, यह मन करत, यह मन करत कि धर के कूट दई अपन नंद का। नानी, हमका चाय चाहिए, चाय ले आवे। अम्मा, हमहू चाय ले आवे। अम्मा, दुकान से फीन मंगाई दिया। हमरे भूख लागे, हमहू के चाय चाहिए अम्मा, हमहू चाय बिस्कुट खाबे। अब बहिन, हमका जो न कचुआ नहीं उठाए के एक चमचा बहिन चाह पिया देब, अच्छन से ढकलवाए देब चाय दून्हन का, दून्हन का। लड़िकन का कौनी तना बोलत हुए, कौनी तना बोलत, तमीज अमीज नहीं सिखानी का तो महतारी बाप? नहीं, हमार महतारी बाप तमीज नहीं सिखाई। कहीं ससुरे जाए तो यही तना बोलेउ। हम महतारी बाप कहीं ना कि ईंट का जवाब पत्थर से दिहो, पत्थर से। हाँ? का नहीं, लोले लाल की नानी का देखो, लोले लाल की नानी ईंट का जवाब पत्थर से दे रही। ये कही तो अम्मा बहुत मन बढ़ी हो गई। राम दिया अम्मा, हमरे घर में परती तो सुधर जाती अच्छन से। बहुत मन बढ़ी तुम्हारी पतोह है। अब गुठला बच्ची, तुम तो बोलियो ना, तुम अपन जबान बंद कर लियो। हाँ, तुम्हारा यह घर ना है, तुम्हारा यह घर आएगा परार। हमरी सास पतोहन के बीच में यहाँ लड़ाई लगवाओ, झगड़ा लगवाओ, कोशिश ना करे तुम, नहीं अच्छन से तुमका जवाब मिल जाए। हम बताएन कि हमार महतारी बाप सिखाइन ईंट का जवाब पत्थर से दिए का, कि ईंट का जवाब पत्थर से मिली। जल्दी नहीं बोली तो नहीं बोली तो हम भौजाई हुए। अब बोलबे ना तो तुम हियाँ रहियो ना पइहो। हाँ, लोले लाल की नानी कमाए खवाई देती ना, तो नहीं यहाँ रहियो ना पइहे। काहे का बोलती हैं अम्मा, ये बित काहे का बोलती हैं? इनका सास पतोहन के बीच में बोलाइन करना चाहिए। अरे चार दिन का ही चुप्पे बैठ के खाए, का करे का? चाह कत्ती समय मिल रही, खाना कत्ती समय मिल रहा, काम कत्ती समय हो रहा, इनसे का मतलब? इनका खाए पिए आ खुश से रहे, चाह पानी करे, खुश से रहे, और का करे का? हम कही त अम्मा, ये घर मा अब हमार कौनो इज्जत ना, कौनो हिस्सा पाती ना कुछ। जब बिटिया घर से चली जात तो समझा परारिन होई गई अम्मा, परारिन। हमार तो कौनो इज्जत ही नहीं ना। हाँ तो और का, बिटिया घर से चली जात तो परार मानिन जात। का हुआ, यो घर आपन घर मनी हो? तुम तो गुठला बच्ची चार दिन की खातिर तुम यो लड़ाई लड़वाओ, देवरानी जेठानी में लड़ाई करवाओ, सास माँ कुटनी आपन करवाओ, पतोहन के बीच लड़ाई करवाओ, यह करा कर तू। जब सूधे न रही है तो मनई कहबे करी। बहुत अम्मा होइगा, बहुत, बहुत अम्मा होइगा, हमका सामान वामान पैक कर दियो, अपन हम चली जाई अपने घरे। अब जान गए ना अम्मा, हम पराए घर होई गए। तुम तो जातू तो चार दिन से, जब से खिचड़ी से, जब से यहाँ बैठी तो परी, हम यहाँ सुनी काल हमार बैग पैक कर दियो, आज बैग पैक कर दियो, बस यहाँ सुनी थे। देखियो अम्मा, देखियो, ई चाहती नहीं कि यहाँ चली जाए, ई चाहती नहीं, भगवाइन में लागी है सब। ये ऐसे कैसे भगाई दिया है? इनका हिम्मत जो ऐसे कैसे भगाई दिया है? खवाई देती का ससुरी तम भगाई दिया है? लोले लाल की नानी चुपाए रहे, बस यही गली में है। अनहीं फोन लगाऊ बा बहन पिंकी के बाप के पास। अब बहन तो का अच्छे से फिर सुधारी हुए से। ये का सुधरी है वतनी दूर से। आया बुदबुदा तू लोले लाल की नानी, साफ साफ बताओ। एक बात बताई अम्मा, पहली बात तो हम पंचन का लोले लाल की नानी, लोले लाल की नानी ना कहा करो। हाँ। नहीं तो का कही घुघट्टा हो, का कही लोले लाल की नानी ना कही तो? कहा करो हमारी प्यारी प्यारी बहुरिया, हमारी प्यारी प्यारी पतोहिया। हाँ? हाँ, प्यारी प्यारी बहुरिया, जरूरे कहबे तुमका पंचन कइहाँ। जौन तीनी की तीनों जनी हमरी बिटिया के भगावे में लागी रहती ना, अब हमार बिटिया ना जाई, या कान खोल के तुम पंचे सुन लियो, अब 2-3 महीना और रही। हमका चाय चाहिए अम्मा, चाय बिस्कुट खाबे। वही तो पिंकी, वो हमार जू न जरा, हमार जू ऐसा ना आधा जरा परा है। देखतू है अम्मा, देखतू है, लड़िकन तक का बोले के तमीज नहीं कि लड़िकन से कहीं भी बात करे के चाही, कहीं भी बात ना करे के चाही। कौनो तमीज नहीं, का जानी कहाँ से कंजड़िन कइहाँ उठवाए लाई। अब बस गुठला बच्ची, बहुत होइगा, बस अब बर्दाश्त से बाहर है, समझ लियो। हम कंजड़िन तो का कंजड़िन से कम है का? तो नहीं पड़ी बेशरमन की तरह। ले सुन ले, जौन नहीं सुनवासी रही। बस ये बहुत होइ गए अम्मा, बस ये हम अब 1 मिनट का ना रुकबै अम्मा हो, बस ये हम रुक नहीं सकित, अन हम अउबै, ये डेहरी हम पाँव ना रखबै अम्मा हो। बहुत बहुत देख ली ना कतनी इज्जत है। अरे जब तुम्हरे रहे पइहाँ यह हाल है, तो तुम्हरे न रहे पइहाँ तो ई पनीवा का ना पूछिए, पनीवा का। अरे पनीवा पूछे वाला हाल करिए तो पनीवा पूछा जाए गुठला बच्ची। हैं? ये जब से आई, जब से इनसे लड़ो लड़ा, लड़ो लड़, उनसे लड़ो लड़, इनसे लड़ाई करवा, सासा पतोहन मा, देरानी जेठानी मा, यह तो करवा रही कुटनी आपन। सुधे तो रहतू नहीं, तो मने कहबे करी। आई गई हलवाई के बिटिया, आई गई, तुमहिन रही गई रहे बुआले कइहाँ, तुमहिन रही गई रहे, तुम बोल लिया जत्ता बुआले को हलवाई के बिटिया। बस यह तो बोली खराब लागत अम्मा तुम्हारी, यह बोली खराब लागत। देख लियो अम्मा, देख लियो, कौनी के कौनी कम नहीं, तीनों के तीनों वही तन की है। हम कही तो भैया के फोन लगाओ, यही लग गए भैया का फोन लगा और उनसे सारी बात बताओ कि बहिनीवा आई है, तो उन बहिनीवा कौनो कदर ही नहीं ना। तो लगाओ तो नहीं भैया का फोन, हमरे पंचन का तो मुँह है, हमहू पंचन तो बतावे जानी थे कि तुम्हार बहिन का का करिश्मा करा करत हिया। का का करिश्मा करा करित भौजी, बताओ ना, का करित हम? जौने दिन से आन चुपाई मारे बैठी रही थे खाली, बस, और ना खाना टेम से, ना पानी टेम से। हाँ? देख लिहा बड़काई जीजी, देख लिहा, अतनी सूधी हमार नंद है कि जौने दिन से आई है बेचारी, मुँह मा टेप लगाए बैठी रहत है, अतनी सूधी हमार नंद है। हाँ बड़काई जीजी, बहुत सूधी, अतनी सूधी तो नंद कबो जिंदगी में ना मिलता है, अतनी बढ़िया नंद हमार मिली है। का बताई बड़काई जीजी, हम तो बड़ी बड़ाई करी अपने नंद के, अतनी नीक हमार नंद, अतनी सुघरी हमार नंद की पूछो ना। हाँ? अब कुछ बाकी रह गया हलवाइन की बिटिया, लोले लाल की बिटिया, जौन बाकी रह गया कह दियो यही लग गए। नहीं, अब कुछ नहीं बाकी रहेगा, जौन सुनावे के रहा पत्तरा सुनाई दीना, अब का सुने के बाकी रहेगा? इनके जब कौनो शर्मे लाज नहीं, चाहे जतना सुनाओ, तब का सुने के बाकी रहेगा? चाह निकाल निकाल लौटू है कि फिर बताई आए उठ के हुए। दया चाय, दया उठाए उठाए ढकोल लिए सब की सब। और तरीके से बोल लिया, तरीके से मोटकाओ। नहीं बताऊबे तुम्हारा सब मोटकापन निकाल लिया बा बहिने। लिए हाथी शरीर, अब बोले के को पैसा अक्कल नहीं ना। हाँ, हमारी भौजाई बड़ी नीकी है, छाँटी बिन के तो लाई रहे। कहो कि दुनिया संसार में ये कहू को भौजाई है बीत की नहीं, कहू पतोह है बीत की नहीं। तो बढ़िया तो कलाकार दिखाए हैं। का करी बड़काई जीजी, सुबेरे न उठता इनका चाह ढकलवा दिन करो कल से 5 बजे। चाहे कहू मंजन कुल्ला दतुन करिया हुआ, चाहे नहीं, इनका चाह ढकलवाई दियो, आ नहीं तो राम चाचारा शुरू कर देती। काल से छुटकी तो चाय बना दे आवा करे का उठ के ढकोले ने पूरे मोहल्ला में पूरे गांव चिल्लाई कि हमारी भौजाई तो चाहे पानी के नहीं पूछती टेम से। हाँ बड़काई जीजी, एक भगोना चाय चढ़ौबे, आ उल्टी द्याबे ये के मुंह में। हाँ?